देखते रहिए, अभी इस वीडियो में कितना मजा आता है। भैया! ई सार फेन चला आए नटाई फारे मेघवा सार। अरे! हमरे बाबू हमें चुस्ती और गंजी खरीदेन है। ये पहने है का? हाँ। अच्छा, हाँ, हाँ, ठीक लागत है ससुर। निक लागत ना? हाँ, हमार देख निक लागत है। तोरा ठीक बा। तबे ते नहाए धोए के आए का रे? आज खिचड़ी रहे, आज नया नया अंगा हमार खरीद के लिया जान बाबू, आज एक महीने बाद नहाए हैं। ससुर, हम अपने बाबू से कहत रहे, हमें खरीदे ना है। हे देख, ये शर्टवा रहा, काई लग रहा, कहन ये धोवाई देत है, ये ते पहन ले। तोर बाबू गरीब हैं। बक सारे, हाँ। बाबू को हमरे पास पैसे नहीं बा। तब तो गरीब हैं, हाँ। ससुर, तोरे बाबू देवाने करे? हाँ, ये देखा है, ये देखा कितना निक हे, तोरे ससुर चैन ना लाग बा। चैन लागत है में? ई सारे लेडीज है तोर, तो तोर बाबू ससुर तोका लेडीज देवाई दे हैं। लेडीज माने? ई सारे लड़की पहने थी का? ई लड़की बोले है? और का सारे, तो ई सारे पागल है, तोका सारे लेडीज देवाई दे हैं, तो नहीं जानत रहे, आय? ई लड़की बोले है? और का? हम एक पहिन पाई करब। बस सारे, सारे पागल है ताई। ते सारे जैसे दही के मोटा है, ऐसे दिमागो के मोटा है, तबे तोर बाबू ले या खरीद के तोका दे देहेन। हम पहिन बंद करब। आयो रे माँ। अरे, ये सारे निकाल फेंक दिए थे। एक कैसे निकाली? एक अंदर वो बा। बक सारे, बक के न हुए सारे। एक जा घरे निकाल रे। अपने बाबू का इधर में मनई वाला लेके आवाई। सारे लड़की कपड़ा पहने थन सारे। इनका सारे और अंगा ना आई जहा।